हेलो दोस्तों, जय हिंद। आप सभी का हमारे यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत है। आज जो रचना मैं आप लोगों के लिए लेकर आया हूँ, वो रचना छोटे बच्चों पर आधारित है। जिन बच्चों को पहली बार स्कूल भेजा जाता है, तो वो शुरू में बहुत नखरे करते हैं और स्कूल नहीं जाना चाहते। स्कूल नहीं जाने के लिए क्या क्या करते हैं, वही बताने का प्रयास मैंने इस रचना के माध्यम से किया है। मैं आप लोगों से यही गुजारिश करना चाहता हूँ कि आप लोग वीडियो को लास्ट तक देखें और अगर अंत में वीडियो आपको पसंद आता है तो ही लाइक, शेयर एवं कमेंट करें। तो चलिए शुरू करते हैं। 5 साल के भयन हम जैसे बप्पा नाम लिखाई दिहिन। 5 साल के भयन हम जैसे बप्पा नाम लिखाई दिहिन। 1 किलो शरीर रहे हमार और 5 किलो बस्ता लदाई दिहिन। 5 साल के भयन हम जैसे बप्पा नाम लिखाई दिहिन। 1 किलो शरीर रहे हमार और 5 किलो बस्ता लदाई दिहिन। जब हम पहुँचेन स्कूली मइहन, सब गोदी मा हमें उठाए लिहिन। सब कहे कहाँ आएगा सौरिक लड़का, हमार मजाक बनाए लिहिन। हम नाय कुछु समझ पावा, सब कोई काहे हँस लिहिन। हम नाय कुछु समझ पावा, सब कोई काहे हँस लिहिन। तबही आए गे मुंशी जी, वह सबका मुर्गा बनाए दिहिन। लगे पढ़ावे मुंशी जी, हमका कुछ नाय समझ आवे। छोट छोट लड़का जौन रहे हुआँ, ऊ यहर वहर रोवे गावे। मुश्किल से हम रोए धोए के पहिला दिन तो काट लिहेन। मुश्किल से हम रोए धोए के पहिला दिन तो काट लिहेन। हम ना जइबे पढ़ाई लिखाई, ई सबका हम बतलाई दिहेन। शाम का जब बप्पा घरे आए, पूछिन स्कूल मा का भवा। शाम का जब बप्पा घरे आए, पूछिन स्कूल मा का भवा। हम नाय कुछु बोल पाएन, हमका डर तो बहुत भवा। अम्मा हमार लगी बतावें, बप्पा तो गुस्साए गए। अम्मा हमार लगी बतावें, बप्पा तो गुस्साए गए। कैसे नाय पढ़े जइहो, कहते वह थप्पड़ चार लगाए गए। रोयन गायन खूब अम्मा से, अम्मा खूब समझाए दिहिन। रोयन गायन खूब अम्मा से, अम्मा खूब समझाए दिहिन। खाना हमें खिलाए के अम्मा लोरी सुनाए के सोवाए दिहिन। उठेन सबेरे जैसेन हम, अम्मा हमें तैयार किहिन। उठेन सबेरे हम जैसे, अम्मा हमें तैयार किहिन। हम बहुत रोनेन चिल्लानेन और जबरदस्ती स्कूल पठाए दिहिन। दुई चार दिन ऐसे बप्पा के लात पड़ी और स्कूल रोज जाए लागेन। दुई चार दिन ऐसे बप्पा के लात पड़ी और स्कूल रोज जाए लागेन। पहले तो कठिन लाग हमका, फिर धीरे धीरे पढ़े लागेन। छोटा बड़ा और खूँटा गड़ा से लइके हम ज्ञातक अच्छर पहचान गएन। छोटा बड़ा और खूँटा गड़ा से लइके हम ज्ञातक अच्छर पहचान गएन। रोए धोए के 5 साल मा कक्षा 5 हम पास भयन। और लिखेन इका मनोरंजन खातिर, पढ़ के खूबे मजा लिहो। लिखेन इका मनोरंजन खातिर, पढ़ के खूबे मजा लिहो। तनिको अगर अच्छा लागी तो भैया, यहका खूबे शेयर किहो। तो दोस्तों, आप लोगों को ये रचना कैसी लगी? अगर ये रचना आप लोगों को अच्छी लगी हो तो आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और साथ में बेल आइकन को प्रेस करके ऑल पर सेट कर लें, ताकि हमारे आने वाली हर रचना का नोटिफिकेशन आपको मिलता रहे, क्योंकि इस स्कूली शिक्षा का पार्ट 2 और 3 भी आएगा। अभी कक्षा 5 के बाद शिक्षा के जो बच्चे लोग करते हैं, उसके बारे में भी आएगा। तो आप लोगों से यही गुजारिश है कि आप लोग चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को प्रेस करके ऑल पर सेट कर लें। वीडियो देखने के लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलेंगे।